और आज के बाद मारे जिन, बता देत ही। नाहीं ठिकाए ना, इहो जान ले। काम न ठिकाए, जौने सबे बोलत ना है ना, ज्यादा बोलबू त घर में लगा दिया ताला, देखित कहाँ रहा तू सब जनी। कैसे लगा देबे, बियाह के आई, ठीक बा? आज बियाह किया है तो हमरा उतना अधिकार है, घर में ताला लगा सके थे, ताला लगाए के जाए के अंदर पहुँच जाबे। अबे। हाँ जीजा। तोका सारे नहीं के कहे कि जौन आ जाए, वहाँ घास छोला, त हियाँ आके बैठा है। का बताई जीजा, आज घसिए छोले, पर हमरे समझिन में ना आवत है कौन घसिए है, मैं छोली हम। तोका घास नाई पता है? नाही यार। ई सब का बात तोरे सामने दिखाती है? यार, ई पेड़ दिखाता है हमका। अरे पेड़ ना है भाई, तोका हमार डारी दिखाए। हाँ, सही कहा था जीजा, यार, डार और निकरी तो है यार। अच्छा, पगलवावा कम। कहाँ पगलवावत है यार? जब से आया बस ये बैठे बैठे खा, काम धाम करे कि नहीं बस। एक बात बताई जीजा, जितना काम कहा था करित नहीं? का करत है, करत होता तो हमरे घर एको घास न रह जात। इतना बढ़िया सपन देखत रहे यार, मारा जगाए दे आके। कौन सपनवा रहन? कुछ ना यार, हमार बियाह होत रहन सपने में। हाँ। और का? अच्छा है, सब बात छोड़ा, हमका बरतिया लिया गिरा कि नहीं? यार, देखानत ना जीजा, कतो बरतिया। हैं? हाँ। हम घरे रह गए रहे। अब पता ना हुआ, देखाबे ना भैया। मतलब तू हमका लिया ही ना जवैया हा गुरु? नाही जीजा, तोहका लिया चलब की। हाँ, का जान ले, अगर हम गए ना तो तोहार बियाह होए ना। नाही, नाही, तोहका तो हम अपने साथे लिया चलब। हाँ, साथे लिया चले, बढ़िया वही चार पांच पैक मार के और बढ़िया डांस करबे, तोहार सोफा सेट उठाई दूसरी जगह धई देबे। तू काहे बिना? अरे यार, मान ला बियाह हो, जहाँ सोफा सेट लाग रहे हुआ ना सेट होत रहे, तो अंते लगाए चेक करा जाए। ए यार, और बात है, जौन बात है, के काहे बनवे क्या, तू बात बिगाड़ देबे। बात ना बिगाड़ब, देखो तोहका बरे बढ़िया घोड़ा बुक करब हम। हाँ, तो जना पीछे से एक लात मार देत, पता लाग हम ही का लग भाग जाए। अरे तो यार, ठीक तो रहे, लग भाग ये बियाहवा यार, देखा फिर जनता है यार। हाँ, तो फिर एको जने बराती से लौटू न पाउबे फिर। आई यार, इतना खतरनाक हाँ सब। और का? अच्छा, एक काम करा। बतावा। खटाखट काम कइला, नहीं थियस बगलिया, हम आपे काम करी। अब मुहानी बाटू जौन जाए घरे सोवा। तो ना कमो कइले ही बैठा है। बैठा, ऐसे तू हुआ, तोहरे दीदी हुआ है। काम धंधा एक पैसा कोनो ना आया, ना तुहिन का है। अच्छा जीजा, तोसे एक सवाल पूछी, बतउबे? हमसे सवाल पूछबे? हाँ। अरे पूछा यार। अच्छा बताओ, दूसरे के मेहरारू देखा था कि ना? दूसरे के मेहरारू का? हाँ, हाँ या ना में जवाब दे। हाँ। नाही। एका मतलब पहले देखत रहे? हाँ, हाँ, नाही। अब बस हम जाते हैं, अब दीदी से बतावे। अरे यार दी, कौन सवाल पूछत आ यार कि तुम्हें बतावे जाता है? और का, तू कहा कि नहीं, हाँ, हाँ, ना, फिर कहा नाही। अच्छा, हम का कहे है? तू कहा हाँ, हम जाते ही दीदी से बतावे, लोई, लोई, लोई। अब भाई लोई, लोई ना होए, ये खुरपिया डाल दे निकुरुआ में छेदवा हो जाए और बड़ा ज्यादा लोई, लोई करबू तो। चाहे जौन करे जीजा, हम जाते बताए दे। जा बता दे, जौन करे को कइ लेइहैं। यार, सूरजवा के सार कहाँ रे? और साला साहब बढ़िया है? पूरे गांव के सार थोड़ी है, हम अपने जीजा के सार ही बस। अरे तो यार, तोहार बहिन गांव में बात सार भया न भया हमारे। अब ज्यादा ना बोले, बता देते ही। कहाँ घूमत आज हम? घर है, खेते लौटा ही। अच्छा, दिन भी ये खेते में काम करबे? तो का करी, काम ना करी तो। भले है? एकदम भले ही। तोहका देख ले तो ऐसे लागत ना जैसे हमरे पीछे कुकुर पड़ गया है। तो हम कुकुर लागत है? नहीं यार, वैसे मतलब वहीं गुस्साने तो ऐसे लागे हमका। अरे यार, तोका बुलाए हम कहे यार, साले साहब कहाँ घूमता है, तू गरमाई जाता है उल्टा। ना, गरमाने ना। और? ठीक है सब। यार, कदो चला चली, कदो खेल ही जाए, दिन में खेत में तो जुटे रहते तोरे जीजे। चला जा भाई जीजा, हमरे उसे अबे बिगड़ा रहन, फिर बिगड़ा जाब, हम ना जाब कतौ अब। अब की बिगड़े तो दे मारा हो खेतवा में। हाँ, जो रहत है चलें भगाई दे यूं से। एक दान डरवा देबे तो फिर भगाइए ना कबो। हाँ, बता, बता, तोरे सबके कहे में आई जाई ना तो हियाँ एको दिन न रह पाई। तो अपने दीदी से कह दे ओकरा ना। हाँ यार, दिमाग सही दे, अबे हम भुलाई गए रहे एक बात यार, जाते अबे दीदी से बतावे का है कुछ। हाँ, चला ठीक है। हाँ। का कुछ ना हो, नहीं जीजा बिगड़े नहीं। केथा बिना? घास उचारत रहे तबो बिगड़े न हमका। हमार भाई जितना काम करत रहत ना, उतना ये बरबरात ना। चला इनका बताई, कहाँ बाटेन वे? वही खेतवा में बाटेन। का करत बाटेन खेतवा में? कुछ ना, बैठा है। अपने को ना काम करिए ना कुछ धंधा। रुक जा, इनका हम बताई थी आज। तो एक बात बताओ, हमारे भैया काहे बिगड़े हैं? कबे सार नहीं के, तोहरे रहाइश ना बा, जाए के बताए दे। काहे ना बतावे? का उनका बोल दिन जौन जाए के बताए दे। कब? दीदी मरबो भाई ने। काहे मारे हैं? मारे ना, जुई रही बारे मुही दबाए। एक बात बता देते, आज के बाद हाथ उठाया ना हमरे भाई के ऊपर। एक बात और ना बताए दीदी तोका। का? हम इनसे पूछे पहले, मतलब दूसरे मेहरारू देखत रहे कि ना, कहन हाँ हम देखत रहे। तू यो काम करत रहे, हाँ? ई सब कुछ ना करी तो हमसे सवाल पूछत रहे ने। हाँ, तो सवाल पूछत रहे तो ये उत्तर ये भा, तू देखत रहे, हाँ? अरे मेला का रहे, देख लीन तो का भा? कैसे देख लेबे? अरे जब मेला का है तो आँखिया बंद करे रहबे, बतावे बैठी है। हाँ, तो मेला वो मनई देखे जात है कि टिकिया समोसा खाए जात है? मनई देखा जात मेला मा। आज के बाद तोका जाउक ना बा मेला, यो जान ले है। आ, फिर का बताए बैठी है। हमसे कहत रहन दीदी, अबे चंदिकन का मेला देखे जाई मंगल का। जाओ, जाओ, आओ भी इनका देखित कैसे जात हैं। गाड़ी जाब, कैसे जाब का हो? भेजा तोका गाड़ी के चाबी दे देब, लाई लिहा करे रे। हाँ, दे दू, पैसा दे दू 1000। जीजे टमटरवा हमको दे दे। का ओका देखावत बाटे, हैं? अरे देखाओ रे, ले ले, पहले घास छोड़ा, फिर टमाटर दे। तू काहे मारे हमका, पहले एका बतावा। मारे ना, कहा तो जुई पड़ी रही, वो मारे है तो। ना दीदी, देख या फूल गया भैया। हरदी तेल लगावे के पड़े ओमन। चाहे हरदी तेल लगाओ, चाहे जवान, तू भाई बहिन ना, एक काठी के नहवाई है, जान लिया। का जानत रहा तू? हम जानत रहे दू तीन काठी के नहवाई। हाँ। अब आज के बाद मारे जिन, बता देत ही। नहीं ठिकाए ना, इहो जान ले। काम न ठिकाए, जौने सबे बोलता ना है ना, ज्यादा बोलबो तो घर में लगा दिया ताला, देखित कहाँ रहा तू सब जनी। कैसे लगा देबे, बियाह के आई, ठीक बा? हाँ, बियाह किया है तो हमरा उतना अधिकार है, घर में ताला लगा सके थे, ताला लगाए के जाए के अंदर पहुँच जाबे। हाँ, तो जानता जीजा, हाँ। तालवा मार लेबे गेटवा में, तो अंदरवा कैसे जाबे? हाँ बे, सारे नहीं के हमका पता ही ना रही। ऐसा करे, तू ताला मार दे, हम ऐसे तोड़ दे, तब अंदर चली हो सब क्यों। अरे तो खोपड़ियो फोड़ डाउ, बता देता ही।